कुतुच्छिन नकारा। अपना तो चला गए, भगवती माई लूट के लेके चली गई वोका, लेकिन तोका हमरे सिरे छोड़ के चला गए। हाँ, हमरे बेटा का जिंदगी खराब होइ गई, जिंदगी। एक तो 10वीं तक ना पढ़े है तू, ऊपर से ना कपड़ा पहिरे के ढंग, ना टीका बांधे के ढंग, ना सकल सूरत, ऊपर से भैंस है, भैंस यस। चली आवली मुंह उठाए, पूरा दिन खराब कइ दियो। मारी अपन सकल देखाई के कान कहाँ से अपरही चपरही हमरे घर में आई गई, बुढ़वा दहिजरा पुतुच्छिन नगाड़ा। जाए के पसंद करे रहा, हमरे बेटा जिंदगी खराब कइ दिहिस। भागा यहाँ से, जे है लाचा, ओकरे बाद में भागो, नहीं जरूरी बाटा तोहरे हाथे। गन्हौरा कान कहाँ का चली आए हमरे सामने। अने टीके बांधे के मौका नाई मिलत है। अतना बड़ा के दिन हुआ था, इनाई बढ़िया से सजी सपरी रही। कत्थू लायक नाई हो तू, कत्थू लायक। मारा तू घर के शोभा हमार खराब कइ दिया थी। अरे अम्मा, जानत है कि समय नाई मिलत है, इतना सारा घर में काम काज रहत है, चौवा चांगर हईन, गैस बरू हईन, कुल हमही के करे धरे के हाथ और तो केहू है नाई बे कि साथे साथे मिलके करा ले, तो हम यहाँ शौक सिंगार कर ले। यही से अम्मा हम आपन ख्याल नाई रख पाइत है। गुस्सा ना अम्मा, आज से हम कोशिश करब कि हम दुबराऊ जाए और थोड़ा आपन हम ध्यान रखी, अपने सेहत के बारे में और थोड़ा सकल सूरत भी संवारे रही। अम्मा, ओ तू गुस्सा ना, है लियो चाहवा पियो। जे जैसन है वैसे रही, चांद तारा न लग जाई भैंसिया, तू कबो ना दुबराबो। ले है ला चाय दियो। अब हमार हुआ एक ठो बेटवा बचा बा, अब वही का कुछ उम्मीद बाटे। ओकर मेहरारू इतना सुंदर लेके आए ना, इंद्र के परी से बियाह कराए, इंद्र के परी से। चार मनई देखिए, ओकरे लता धुरिया बराबर नाई तू रहबू। अतनी सुंदर मेहरारू हम ये ढूंढ का लइका आइब। हाँ, एक ठो तो मिल गई ना, उ दहिजरा पूत पसंद कई के चला गई। कहीं तब बाटे, गुस्सा में लागत है, अड्डा बंडा निकलत है मुँह से, लेकिन कुछ बोली तो नहीं बाटे। हाँ, लेकिन ला, ला, जरूरत नहीं बता, थोपड़ा देखा का अपन सकल जाओ, जका देखाओ के देखाओ वहीं। ना, बुढ़वा के ले जाए देखाए दो, ले लो ओकर फोटो, नियारा हुआ देखी तहार सकल, हमरे बस का तो ना बा। ला, हम चाय दे, ऐसे चलता बनाऊं। देहातिन, देहातिन से तो हम बतिये नाई करे चाहित है। वो बुढ़वा रहा देहाती, हम तो शहरी रहन, लेकिन हमें ले नाई गए ना, हमारी एक बात नाई मानिस देखे के बाद। कहिस नाई, नाई करी, वही बियाह तो वही हुई। बेटउआ मन के नाई बा हमरे, लेकिन अब का करी, माथे पड़ गया है ना, तो कैसे उपयोगे का है। हाँ। अब जात है कि नाई, कि खड़ी रहबे हमरे कपारे पे? हाँ? हाँ, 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 सासू अम्मा, जाइत है, जाइत है, सासू अम्मा, जाइत है। सकलिए है ना सूरतिए है, गाय गोरू निहन अकिलियो है। भतार काटा मटकाओ। वैसे हमार बहिन बात चलावत ही, बिटिया तो बहुत सुंदर ही लाजवाब है, बहिन हमार कहत रही, एक बार वह बियाह पटरिया जात हमरे बेटवा के तो गजब होई जात, जानो गंगा नहाई या तेन हमार मनोकामना पूरा होई जात। जैसन हम चाही त वैसे बहिरिया मिल जात हमें शहरी। हाँ, हमें शहरिये चाही, अब की देहातिन बिल्कुल ना चाही, बिल्कुल। तू लायक देहातिन अघाई था, अब की तो दादा हमें ना आई अघाई था कि हमें शहरिया दुल्हन चाही, शहरिये। हाँ, शहरी बहुत नीक हुआ थी, सफाईदार हुआ थी, हमेशा टेंच मेंच रहा थी, नीक नोहर रहा थी, समझदार रहा थी, बेल बुद्धि नाई रहा थी। हाँ, बस जैसे हम चाहित है वैसा होई जात, ओकरे बाद में बहुत अच्छा होई जात। और भगवान भगवती माई से है हम माने दाने हन कि हमरे बेटवा के कोनो शहरी लड़की से शादी पटिया जात तो बड़ा नीक होई जात। और दीदी बताओ तब। हाँ दीदी, हमरे बड़ा नीक लागत ही बिटिया। हाँ, पटिया में तो बड़ी सुंदर लागत ही, बड़ी सुंदर। सही में, दिया सबेर हेरी, लेकिन एकदम मस्त, मस्त दुल्हन नियर है, मस्त। मौसी, नमस्ते। और का हाल चाल? खुश रहो दुल्हन, खुश रहो। हमार तो सब ठीक है, अपने बताओ। हमरे ठीक है मौसी, आई लियो पानी पी लियो। ई का हो, भेली लेके आई हो हमें पानी पिए के? हाँ? बिस्कुट उस्कुट नाई आटत रहा कि मिठाई नाई रहा? अरे दादा, अब कह ना दिया हमार मोटकी पतोहिया कि मिठाइया बिस्कुट हम ताला मारे ही बुढ़िया, तब का होई दादा, हमार तो इज्जत खोई जाई। वाला दुल्हन, मेहमान के क्या भेली दिया था? ये मौसी कुल बात है हमरे, कौनो चीज के कमी नाई है मौसी, लेकिन उ का है ना कि दुनिया देखेन तू है कितनी दुबराए पतराए गए हूँ, तो हम कहेन बिस्कुट मिठाई दिया से अच्छा लाओ अपने हम मौसी का भेली दे दिया। हाँ, यका खाए के पानी पी है ना, तो एकदम ताकत आ जाई, ताकत शरीरिया में। हाँ मौसी, जांगर लागे बा, देखियो एनर्जी फुल हो जाई तारे अंदर, बतुआए पैबू तू नीक से टाए टाए। एक बार एका खाए के पनिया पियो बा, देखो कितना मन अच्छा लागे लागी। जतना में ताकतिया है ना, उतना मिठाई बिस्कुट में नाई है। यही से कहन ला हम मौसी के भेलिए दे दे, भेलिए खाए के पनिया पी लिया। आओ, हमरे यहाँ के भेली बहुत दमदार बाटे, एका खा मौसी, बहुत नीक लागी, बहुत। पूरा हो दुल्हन, भेली में तना ताकत हुआ है। जब ऐसन बात जात है ना दुलहिन, तो आज से हम भेलिए खाब। ला दुलहिन ला, ला दिया हम खाए के पनिया पी, जैसे मारे बढ़िया से बोली बतुआई, हमरे अंदर हो ताकत है, जैसे शायद बहुत कमजोरी होइ गया हमरे सही में। ला देखी यहाँ का भेली कौन नियर का है, ला खाई। हाँ, हाँ, लिया मौसी, लिया, लिया, खाई लिया। हाँ, हाँ, दीदी, तोहरे ही नाते तो मंगवा रहन हम, लियो, लियो, खा के पनिया पियो। हाँ, तोहरे लिए सब कुछ है। हम तो कही थे 1 किलो बांधू दी, अब अपन लेके जाए इत्मीनान से खाई रोज। हाँ, जानियो, हम तुम्हें बहुत महाई तो ये सब भेलिया हम धरे रही था हरदम। कि के जाने हमार दीदी कहियो आवे तब भेलिया नाई पइहे तो नाई ठिकाई ना, इसे धरे रहन हम संभाल के। खाई लियो, खाए के पनिया पी लियो। हाँ, ई तो पूरे बड़ा नीक लागत है, सोना सोना लागत है। हाँ, बड़ा नीक लागत है, एकदम मजा आ गया खाए के भेली। ए छोटकी, ना हुआ ना, 1 किलो बांध दे, हम लेके जाब अपन रोज खाबे, यहाँ का भेली बहुत स्वादिष्ट है। ठीक है दीदी, अब हम खरीद के लेके आए था, बांध दिया था। हाँ, असम में तू और आगे बताओ। दुलहिन, ए दुलहिन, तू यहाँ खड़ी ना रहो, जाओ, जाओ भीतर जाओ, ये जरूरी नहीं है बाहरे दुआरे तुम्हें खड़ी रहे का, जाओ अंदर जाओ। हाँ, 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 ठीक है सासू अम्मा, वही जाए था। अरे मोटकी पतोहिया काहे अपने भीतरा भेज दिहु, का बे खड़ी रही? अरे इतना तकरे लड़के होई गए आपन, कौन कहा पर्दा रही गए? जब लड़के बड़वा हो जाते हैं तो दुलहिन बहुरिया कौनो पर्दा नहीं रहत है। अपन आ बैठती हमरे सबके साथवा, कितना दिन बाद हम आई ही, रोज रोज थोड़ी ना आई था। चुप रही, जाओ दादा ओकरे हाथे हमें पनियो पियाए दियो, ऐसा ना हो कि हमार टिकट कटी जाए, अपरा चपरा के हाथे पानी पी के। ये नाई, नाई, अतना चपराही नाई बाकी, हमहू तो रोज पीत खाई था, फिर उहे तो बनावत खवावत है, ऐसन कौनो बात नाई है, लेकिन जतना हो सकत हम अपने बनाई के खाई था, ओकरे हाथे नाई खाई था, गंधाउरी ही। हाँ, जानत है कि शहरी वहरी लोग रहलिन तो सफाईदार रहलिन, गाँव में मनई बहुत गंधाउर रहतिन, देहातिन ही ना देहातिन। हाँ, शौक सिंगार कौनो होते नाई बाटे, यही से हमें ओकरे हाथे कौनो भी चीज ना घिन लागत है, हम नाई खाते पीते चाहते ओकरे हाथे, हरदम मल्लही तुल्लही अस बनी रहत ही। अब भैंस अस मुँह के हई गदही अस। मार बेटवा ना का देखे सहात है, तो हम कहाँ देखे सहाय जाब? हाँ? जाओ दादा, तू जानो एक ठो बेटवा तो ठगाई गई, लेकिन बतिया चितिया तो ठीक है, पर चलनिया नाई ठीक है, हैं? न चलनिया ठीक है, न सकलिया सूरत ठीक है, लेकिन अब का करी, बाझ गए तो कैसे अब बितावे का है, हैं? नहीं का न भगाई सकी था, न राखी पाई था, का करी, हम खुद ही परेशान हन। बेटवा नाई देखे चाहत, हमहू नाई देखे चाहित है। एक बार हमार छोटकी पतोह आ जाए, तो इन्हें कहूँ ना कहूँ ठिकाने हम जरूर लगाई देबे। इन्हें राखब नाई अपने साथे। हमार बड़ा बेइज्जती हुआ था, बड़ा बेइज्जती। ससुरिया कितनी स्मार्ट है, कितनी साफ सुथरी से अच्छे से रहा थी। हम जाना थी, भले नाई पढ़ी लिखी है, लेकिन हम पढ़ा लिखा फेल करे, पढ़ी नाई, कढ़ी, कढ़ी। लेकिन आज के जमाने में ना पढ़ी लिखी पतोह मिले तो बेकार है। इसे हम चाही था कि हम शहरी पतोह लेके आए, कि शहरी। हमें देहातिन बिल्कुल नाई पसंद है, हमें देहाती के लोग नाई नीक लागत है। हाँ, हमें शहरी पतोह चाहिए, अब की शहरी। अरे तो छोटका, तू जैसन चाहत ही वैसे जानो पाई गई। एक नंबर शहरी ही हूँ, एक नंबर। और सुंदरता तो कही था अगलिया बगलिया करे झलकत है, जहाँ चलत ही चला चक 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 एकदम लौकत ही। बहुत गजब के बड़ी नीक पतोह की तू पावत है, बहुत सुंदर है, बहुत सुंदर। अरे दादा, अरे दादा, वहाँ तो जानो भाग्य खुली गए। का देहात के लोग लोग नाई होतिन? बूढ़ा के नजर में तो ये बैठी रहा कि शहर के लोग ही नीक होतिन, देहात के लोग नाई। इतना सफाई करे रही थे, सारा घर लकलकवाए रही थे, गोबर पानी से लीपे रही थे, इतना नीक साफ सफाई करी थे, बस टीक बांध नाई पाई थे। वो मन से अधुआई नाई, जन टीक बांध के वंदे दिखाई, लाली लिपस्टिक लगाई, एकदम चमक दमक बनी रही। का करी, दुनिया घर में काम काज, दू ठो लड़के हैं, पढ़ाई लिखाई कुल सब कुछ देखे के परत है। टिफिन पानी बनाओ, भेजा लड़कन के, दिन भर चौवा चांगन में लाग रहो, सानी घासी में, वार खेत बारी, यार गेहूं चाउर करो, फिर खाना पानी में भीड़ो, फिर बर्तन कुर्तन करो, फिर कपड़ा लत्ता, इतना घर में काम रहत, इतना काम रहत कि हम अपने पे ध्यान नहीं दे पाई था। अब भैया का काम ना करी, अपने ध्यान देना तो बूढ़ा हुआ कहिए कि अरे गलवे भर चिकनावत ही, कमवा नहीं देखात है। हम कौनो विधे नहीं है, हम कौनो विधे। हरदम बूढ़ा हमें गन्हौरी गन्हौरी दिहतिनिया, ई उ कुल निहारा करत है। हमें बहुत तकलीफ हुआ था। अपना तो कहते हैं, दूसरों से कहवावत ही। हे भगवान भोलेनाथ, कैसन जिंदगी हमें तू दिया है। का देहातिन हुआ हमार सराप होइगा है का? रोज हम बूढ़ा के ताना बोली से एकदम हम परेशान होइ गए। जब चाहे तब परेशान होइ गए। हमार मदद करो भोलेनाथ, मदद करो। बस दीदी, अपने बात चलाओ, चट मंगनी पट बियाह कर डारी अपने बेटवा का। अब रहा इस नाई हुआ था हमें। हाँ, बेटवा हमार चाहते कि जल्दी से बियाह होइ जा, हमहू चाहते कि हमरे घर में जल्दी से बहुरिया आइ जाए सुंदर की। हाँ, सहरिया वाली बहुरिया। हमहू चाहते है आइ जा हमरे घर में, तो जल्दी से बातचीत कर लाओ, चल मनी पट बियाह कइ दिया बेटवा का अपने। ठीक है छोटका, चली था तो फिर बात करी था, वही लागे देख देखावा कइ के चट मंगनी पट बियाह कर और अपने बेटवा का, ठीक है? हाँ हाँ दीदी, ठीक है। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। पापा मम्मी छूट गई, मायका भी छूट गई। पापा मम्मी छूट गई, मायका भी छूट गई। पापा मम्मी छूट गई, मायका भी छूट गई। आई गई ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। भौजी, ए छोटकी भौजी, देखो नीक बाटी ना हमार पतोहिया, है ना सुंदर? हाँ दीदी, सुंदर तो बहुत बाटी तहार पतोहिया। अरे तो के बियाहवा कराई थी? हम कराए हैं। ये जानो इंद्र के परी फेल बाटी तहरे पतोहिया के आगे, बहुत सुंदर बाटी तहार पतोह, बहुत सुंदर। हाँ हाँ, सुंदर तो है, बस काला टीका लगाई दी, केहू के हमरे पतोह के नजर न लागे। नजर हुए भाई केहू के लगी जाई, बीमार पड़ जाई हमार पतोहिया। चली हाली से आरती वारती उतार के लई चली अंदर, ओकरे बाद में दे कुछ खाए पिए, हमार पतोह आराम करे आराम। काहे कि एक्के नजर में सबके मन भाई लेती हमार पतोह, तनी सुंदर है, सहरी है। चला दुल्हन, चला आरती उतार ले, करे ने भीतर लाई चली तू है। हाँ अम्मा, चल लइके अंदर, हमार काहे से बहुत थक गए है, गोड़ वोड़ पिरा लाग है हमार, रात भर जागा ही, शादी बियाह भा है ना, एकदम परेशान हो गए, नींद बहुत आवत हमरे। तो जल्दी से अछन परछन करो, आरती वारती उतारो, करने ले चलो अंदर। हाँ बाबू, बस हो गया, आरती अब उतारे के फिर ले चली अंदरवा। वाकई में हमार देवरान बहुत सुंदर है, बहुत सुंदर, जैसे हमार बूढ़ा चाहत रही तैसे मिली ही। हाँ, छटकी पतोहिया है। चलो अच्छा है दादा, कम से कम हम नाई सुंदर रहन, छटकी पतोहिया तो सुंदर पाए हैं। अब तो बूढ़ा कम से कम खुश रहिहैं। हम अपने बूढ़ा के सिर्फ खुश देखे चाहे थे, खुश, उनके ही खुशी में हमार खुशी है। ए दुल्हन हे, ए सुना तनी। का हुआ सासू अम्मा? बढ़िया करी जौन किनारे रह्यू हमरे छोटकी पतोहिया से। सबके सामने कहे के नाई, परहा परहा चपराही है, देहाती बैल कान कहाँ का, नीक में पिया किनारे रह्यू, वही से देखियो ठीक है, लेकिन हमरे पतोह के इर्द गिर्द भटकियो ना। हाँ, तहार साया नाई लगे के चाहे हमरे नौकी पतोह के, हमरे सुनर की पतोह के ऊपर, जानी कि नाई? हाँ ठीक है सासू अम्मा, हाँ, हम नाई भटकब उनके इर्द गिर्द, आप बिल्कुल टेंशन ना लिया, हम छोटकी से दूरे रहब। हाँ, तब हम उहे चाहित कि तू दूर रहो, काहे से ना अब हमार छोटकी पतोह आइ गई ही, अब हमें तहार जरूरत नाई रहि गा है, तो जल्दी से हम तुम्हें यहर वहर करे वाली है। बस हमार छोटकी पतोह कुल जिम्मेदारी उठाई लिए, सब देख लिए। हमार सहरिया पतोह आई एकदम, ओकरे बहुत दिमाग होई, बहुत बुद्धि होई, बहुत अच्छी हमार पतोह मिली, सकल सूरत गुण ढंग हर एक चीज में आगे ही हमार छोटकी पतोह। अब मटका तहार जरूरत नाई बा घर में। अरे अम्मा, ई तू का कहत है अम्मा? हम यहाँ ना रहब, तो हम कहाँ जाब अम्मा? कहाँ जाब? भाड़ में। सासू अम्मा रुकाओ, ई तू का कहत हो? हे भगवान, हमें बहुत डर लागे लागा है। काहे से अभी तक हमार मनसेधू हमें नाई प्यार मोहब्बत करत रहिन, चला गइन परदेस हमें नाते छोड़ के। हमार सकल सूरत शरीर नाई सही बा, शायद यही नाते हमें केहू नाई प्यार करत है, लेकिन कम से कम सड़क ऊपर हमरे वतन तो रहा, हमार घर दुआर तो रहा, भले रोज ताना बोली मारत रही बड़ा, हमें कौनो उ नाई रहा, लेकिन हमरे बच्चन के हमरे ऊपर सर के घर तो रहा, लेकिन लागत बा छोटकी के आए से वो छिन जाई। अब हमार का हुई, का हुई, हम कहाँ जाब? नैहरे के का ठिकाना लागे जौन हमार लागी। हे भगवान भोलेनाथ, अब हमरे जिंदगी के डोर तोहरे हाथ में है, रक्षा करो भोलेनाथ, रक्षा करो। और कहा गिर परन के अम्मा, कैसे आई भाई? अरे बनवारी के अम्मा, सुनेन तहार छोटकी पतोह आई, बड़ी सुन्नर है, पूरा गौवा मोहल्ला में चर्चा चलत है कि बड़ी सुन्नर पतोह, बड़ी नीक लाए है। जब बड़के में ठगानी रहे, मोट भैंस उठाए लाए रही चाकर के, वैसे अबकी बहुत सुन्नर पतोह, सब कहत है बहुत सुन्नर, बहुत सुन्नर, बहुत सुन्नर, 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 सुनत सुनत हमार कान होई गए। तो हम कहेन तनी हमहू तो चली, चल चली देखी आई कि बनवारी के अम्मा कौन सुन्नर पतोह लेके आई, हमहू तनी देखी आई। हमरे बेटवा में करे रहे मुँह देखे, तो हम कहेन चलिए से हमहू मुँह देखी आई और कुछ दे ले आई अपन पतोहिया का। कहाँ बाटी तहार पतोहिया वैसे? हाँ, तनी दिखाई देती हूँ हमहू का अपने पतोहिया का। अरे गिर परन के अम्मा, तनी सुबेरे सुबेरे आई हूँ, इतना सुबेरे सुबेरे के मुँह दिया खाए, हाँ? दुल्हनिया अबही काम बूत करत होई, अबही बाझी होई टीके बांधे में और कुल काम करे में, जानते हो, नई नवेली दुल्हन के 70 काम रहत है, त होई अभी भीतरा। अरे बनवारी का अम्मा, हम एक टाइम से खेत बैठा, एकरा मनई तनई लगी है, अपन ही नाते कन ला जाई सब केरे देखि आई, वही लागे फिर खेते बारी में बाझी। ये का गिरपरन का अम्मा, हमार पतोह ऐसा वैसा थोड़ी नाही, हमार पतोह स्पेशल ही स्पेशल। अब बढ़िया टीकी बानी, अपन लाली लिपस्टिक लगाई और कुल एसिड वसिड कुल का कहा जाला मेकअपवा सेकअपवा, उहे कुल करी, और कुल जौन होत है मेर मेर के मेकअप सेकअप लगाई, साड़ी धोती पहिरी बढ़िया, और का तब वही लागे आई कि ऐसे तुहे हम देखाई दिया ई, नहीं का। सासू अम्मा, ई किया हुआ है? अरे हमारे मैया, ई तो छटकी हुआ है। हमार पतुआ बड़ी स्पेशल है हो, गिरपरन के अम्मा स्पेशल। ये बनवारी के अम्मा ना पूछो, तहार पतुआ बहुत स्पेशल है। पूरे, तब तो ओकरे कपड़वा ना याद था, बित्ती पहिर के बाहर में चली आई। अरे गिरपरन का अम्मा, ई का कहा था? भला हमार पतुआ काहे बित्ती पहिरी? हाँ? हमार पतुआ तो बढ़िया अच्छा खासा साड़ी पहिरी, धोती पहिरी, लाली लिपस्टिक लगाई, चूड़ी बिंदी तरकी पहिरी, बढ़िया दुल्हन बनी, एकरे बाद में आज ओकर मुंह देखाई है। काहे ऐसन तू कहा थी हमरे पतोहिया के बारे में? अरे बनवारी के अम्मा, हमरे बाती पे विश्वास ना हो तो तनी खुदे देख लियो हरिया, मुंह उठा के, कि तहार पतोह कितनी नीक है, कितनी स्पेशल है। हम तो जानी कि बढ़िया पाए होबो, लेकिन सुंदर तो है, लेकिन लागत बा करतूतवा नाई सुंदर है का। देखा तनी वहरिया उठाए के नजरिया, देखा, ई तोहरे पतोहिया हुआ ना? मम्मी जी, गुड मॉर्निंग। देखा तोहर पतोहिया गुड मॉर्निंग करत ही, बित्ती पहिर के। गुड मॉर्निंग कहिया। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। दुल्हन, ई का पहिर लिए है तू? ये सासू अम्मा, ये तो मेरी नाइटी सूट है, मैं यही पहन के सो पाती हूँ। साड़ी वाड़ी और ये सब मुझसे पहना नहीं जाता है रात को, मैं यही पहन के सोती हूँ, यही पहन के सोती हूँ, ये पहन के सोती रहो। चली आई उठ के हरिया। अरे दुल्हन, उ कुल प्राइवेट चीज हुआ त बाहरे ना निकले के चाही पहिर के कुलिया, जानियो काहे हमार बेइज्जती करावत ही। जाओ साड़ी वाड़ी पहिर लियो बढ़िया नीक के, हाँ, ओकरे बाद में बढ़िया चमक के आओ, आ तार मुंह देखाई हुए, आहिन सब मेहरारू तुहे देखाए। अरे मम्मी जी, तो क्या बुराई है इन कपड़ों में, हाँ? कहीं मैं सुंदर नहीं लग रही हूँ क्या? इतनी खूबसूरत लग रही हूँ, इतनी स्मार्ट, ऐसे ही देख लो ना मुझको, क्या जरूरी है साड़ी पहनने के लिए? ए बनवारी के अम्मा, अब का साड़ी लुगा ला फुटवावत है? तहार पतुआ तो हम वैसे ही देख लिहन, लेकिन कुछ भी कहा बनवारी के अम्मा, जितना बनवारी के मेहररुआ भले से मोट बाटी, उतना नहीं ठीक ठाक है ओकर दिया दशा, लेकिन हाँ, सीरत से बहुत प्यारी है। सबके मान सम्मान, इज्जत और हमेशा ओढ़े बेढ़े संस्कार तो ओकरे में कूट कूट के भरा है, मानो चाहे ना मानो। इतना तो हमरे सबके माने के पड़ी। सच्चाई केउ झुटलाए नाहीं सकत है भाई। लाई शहरी पतुआ तो अपन निहारा शहरी पतुआ के अपने बित्ती में। हम चली थे ना, हम का लेट हुआ था इतना। अभी हमारे खेते में मनई मजदूर लागे का है, बड़ घाम हो जाई तो दिक्कत हो जाई, बैठा नहीं मिली। तो हम चली थे बनवारी के अम्मा, एक काम करी, बढ़िया से निहारी अपने पतुआ के बित्ती में। हाँ, निहार लेबा, कौनो नहीं बात है। सब मोटकी दुल्हनिया के वजह से हुआ था, वह सिखाए पढ़ाए वही के ऐसन कुल कपड़ा पहिराओ, जौन नीक समझा थी ना ओका, वो सबसे खतरनाक ही मोटकी दुल्हनिया रे। का हुआ सासू अम्मा? का हुआ है? ई बताओ, कहाँ रही तू? समझा बुझा नहीं पावत रहू, नई नवेली रही, ओकरे ना तना समझ है, तो तुहे समझा बुझाऊ नहीं चाही कि दुल्हन बहुरिया हो, घर में रहो, कुल कपड़ा पहिर के बाहरे ना जाओ, चार ठो मनई देखिए तो का सोची है? तो तू कहाँ रही? कहाँ रही जब ई भीतर से बाहर आवत रही तो? अरे सासू अम्मा, हम बर्तन माजत रहन, जात रहन खाना के उजवास करे, नहा धोए के पूजा पाठ कई के उहे बर्तन में लागे के फिर जात रहन खाना में पानी पे लागे। सासू अम्मा, हम नाई जानेन कि कब छटकी बाहरे आई गई, लेकिन हम समझाई जाई थे कि ई कपड़ा पहिर के बाहरे नाई आवे के, हम समझाई जाई थे। हाँ, हाँ, समझाई दे दुल्हन, समझाई दे, लेकिन कौनो फायदा रही नाई, काहे कि गाँव के लोग के शहरी ना कह पाइबो, शहर के लोग के गाँवटी ना कह पाइबो। हम तो इहे जानी थे भाई, हमहू चली। ये शहरी हेरत रही ना, पाई गई घाय भरे का। अरे छोटकी, ऐसे ना आवा करते बाहरे, कुल पहिर के ना आवे के चाही। अब अम्मा तोरे इर्द गिर्द जाए से इनकार किए रही ना, इसे हम नाई गएन बतावे कुछ, नहीं तो हम बताए देतन कि ऐसन कुल कपड़ा ये नहीं शोभा देता है, गाँव हुआ, और गाँव लोग के सोच जनते हो कैसन रहत है, ये साड़ी पहने के परत है, ई कुल नहीं चली, छोटकी नहीं चली कुल, ये कुल कपड़ा रख दे अगर लाए हो तो, साड़ी पहिरो यार, साड़ी, साड़ी चलत है गाँव में। ये दीदी, आप किस जमाने में जी रही हैं, हाँ? यही सब तो आज चल रहा है। साड़ी वाड़ी तो कब का पुरान हो गया है। मैं गाँव की नहीं हूँ, मैं शहर की हूँ और मैं ऐसे ही सब कपड़ा पहनती हूँ। मुझे साड़ी वाड़ी समझ में नहीं आता है। और वो तो शादी के टाइम में लहंगा पहन ली थी, पर अब मुझसे वो सब पहना नहीं जाएगा भाई। मैं यही सब पहनती हूँ, यही सब। और आप भी क्या साड़ी वाड़ी लपेटती हैं? हमारी मानिए तो आप भी ये सब मत पहनिए, ये सब अच्छा नहीं लगता, एकदम गाँवटी दिखता है। आप भी शहरी निहाई जैसे रहिए, जैसे हम रहते हैं। अब हम आ गए ना, तो आपको भी हम अपनी ही तरह बना देंगे, आप टेंशन मत लीजिए, आपको ये सब कपड़ा छुड़वा देंगे। नहीं अच्छा लगता है बिल्कुल, छी छी छी, मुझे तो डिस्गस्टिंग होता है। मेरा कपड़ा देखो कितना सॉफ्ट है और मैं कितना कंफर्टेबल से पहनी हूँ, बहुत अच्छा लगता है। ऐसे आप भी पहना कीजिए। माई, आप भी पहना कीजिए, बड़ा नीक बाटे तोहार कपड़वा, कथू लायक नहीं है। हाँ, कौनो लायक देखात बाटे? कथू मने थू थू कह के चला जाइए, मारन नकिया मारा थी, काट लिया थी, इज्जतिया हमार ले लिया थी। ई कुल मेरा कमरा कपड़ा हमरे नहीं चलत है, इज्जत आबरू से हमरे घर में रहे के पड़ी, जानियो, भले से शहरी हो त का है से, लेकिन अच्छे से नीक से इज्जत से रहा हमरे घर में, साड़ी पहिर के। हमरे घर में नहीं कुल कपड़ा चली। ए बुढ़िया है, तेरे कहने से क्या होता है? मेरी जिंदगी है, मेरी लाइफ है, मैं जानूँ ना, तुझे क्या? तू साड़ी पहनती, मैंने कभी रोका क्या कि तू साड़ी ना पहन? तुझे जो अच्छा लग रहा है तू पहन रही है, पर मुझे साड़ी नहीं पसंद है। मुझे जो अच्छा लगेगा मैं पहनूंगी, और तुम मुझे मना नहीं कर सकती हो, समझी? हाँ बुढ़िया, शादी करके आए हैं, गुलाम बन के नहीं आए हैं, समझी? मैं तुम्हारे पैर की जूती नहीं हूँ कि जिस तरह पहनोगी उस तरह पहने रहेंगे, जो कहोगी वो करेंगे, जहाँ चलोगी जहाँ चलेंगे, ऐसा कुछ नहीं है। मेरी जिंदगी है, मैं अपने तरीके से जीऊंगी। मुझे यही सब कपड़ा अच्छा लगता है तो मैं यही सब पहनूंगी। एक पतोह को दबा के रख ली है, लेकिन मुझे नहीं दबा पाएगी, समझी कि नहीं? समझ गई, समझ गई दुल्हन, समझ गई। अरे सासू अम्मा, तू तो छोटकी के साथे अंग्रेजी बोले चालू कर दियो। तार काटो मटको, अब तो जियरा जुड़ाए गए होई, जियरा जुड़ाए गए होई, जाने था। हमरे मुंह पे सात तावा खपरी लागे लागे ना, हाँ, तोहर जियरा जुड़ाते होई। अरे दादा, ये दादा, एकर सकलिए भर नीक बाटा, एकर करतूतवा नाई नीक है। अब का होई? हे भगवान, हमरे तो घूटे नाई घुटाता है। का सोचरन का होई गए? गोरहरिया तो बहुत बा, सुंदरवा तो बहुत बा, लेकिन सिरतवा दादा, करियस बस्तर बारे मोरे मैया, अब का करी, कैसे निस्तार हुई करे साथ है, तब बित्ती पहिरती बित्ती। शहर के कब ख्वाब देखे रहन, ऐसन टूटत है कि टूटे लेखिन नाई है। अब का हुई? या कुछ नहीं हुई सासू अम्मा, आप चिंता ना करो, हम छोटकी का समझाए देबे, हम जैसे है वैसे रखब, ठीक है? आप बिल्कुल टेंशन ना लिया। हाँ, समझा, समझा, जैसे ते, नहीं, नहीं, जैसे ते का है, हाँ, हमें तोका देख के गुस्सा लागत है, ते ऊ है एकदम मनहूस है, ते कत्थू करत लायक ना है। ऊ कह दे कि अपने तरीका से रहा, लेकिन बित्ती ना पहिरे, साड़ी धोती पहिरे बस, और शहरी है तो है, ये है, सुंदर है, कह दे कि वो ऐसे साड़ी पहिर के हमरे घर में रहा है, ई गाँव है, समझाइबे तो जरूर मान जाई। लेकिन सासू अम्मा अपने बोले है कि ओकरे इर्द गिर्द ना जाए, तब? ये तो का है? जवन कही तो तवन माना थी मोटका, माना था ये जवन आज हमार बात माने चली गई, हाँ? कह देन तो का है कह के, कहिया करे ना जाई ना, आज तो कही था ना कि जाओ, तो आज जाओ, और का समझाओ कि साड़ी लुगा पहिरे बच्चा आठू मेहरारू और रही है, देखा सुना, हाँ, तो हमारी इज्जतिया हमारा ना ले आई, हाँ, नहीं कहे, हे भगवान, का बताई, आफत का पुड़िया ले आए ना, आफत का पुड़िया। अरे सासू अम्मा, सुन्नर तो है ही छोटकी, कौनो बात नहीं, समझ जाई। टेंशन जिन लिया, हम जाई तो समझाई था, ठीक है? हाँ, जा, जा समझा हाली से, जा। हम सोचे रहन का होई गे दादा, शहरी पतोह लावे खियरे रहन, आ शहरी लायन, लेकिन हम नाई जानत रहन इतनी शहरी रही कि बित्ती पहिर के घूमे घरा भर में रहत तई। अरे रानी हमार करेजा, तू तो बड़ी स्मार्ट लागत ही हो, तनी जाती एक गिलास पानी ले आवती हमरे कत्ती। अच्छा, स्मार्ट लग रहे हो, पानी भी लेकर आए। नौकरानी है क्या तुम्हारे? नौकरानी नहीं है, समझे? हम ना ला पाएंगे, जा। अरे नौकरानी थोड़ी ना सिर्फ लेके आवत हईन पानी, तू हमार पत्नी, हम तोहार पति हुई, और पति के लिए पत्नी पानी तो ला सकत ही ना। हाँ, हाँ, ये ठीक है, लेकिन एक शर्त पे ला पाएंगे तुम्हारे लिए पानी। कौन शर्त हमार रानी, कौन शर्त है? यही, या तो हमारे लिए मेकअप ले आओ, या फिर हमको 20,000 रुपए दे दो, हमारा मेकअप खत्म हो गया है। 20,000? 20,000 तू मेकअप लेबू? अरे दादा, अरे दादा, 20,000 तो हमरे पास नाहीं बाटा है, नाहीं बा हमरे 20,000। हमार पूरा 20,000 के तनख्वाह कमाई है, जैसे घर के खर्चा पानी कुल खिर्ची मिर्ची चलत है, और हम तो सिर्फ मेकअप का दे रही 20,000। नहीं, नहीं, हमरे पास 20,000 नाहीं बाटे। लियो खो तो 1,500 ले लियो, और बाकी 20,000 नहीं हमरे पास। 1,500 तुम ले लो मुझसे, मुझे 1,500 पे मत खरीदो, समझे? कल्ले में 20,000 निकाल के दे दो, नहीं तो इसी मुक्के से इतना मार मारूंगी ना कि सारा बत्तीसी हाथ में आ जाएगी। दो मुझको निकाल के 20,000, दो, दो जल्दी से। अरे दादा रे दादा। देता है कि नहीं 20,000? कि मारूं मुक्के से? बोल, देगा कि नहीं? बोल, दे, दे मुझे 20,000, दे, दे। नहीं फोड़ दूंगी मुंह इस मुक्के से मार मार के, दे मुझे, दे। बाप रे बाप, माई, माई रे, माई। कहाँ जाता है? मुझे 20,000 देकर जा, नहीं तो फिर तेरी खैर नहीं है। दे मुझे 20,000, सुधारने का अच्छा तरीका पता है मुझे। हाँ, तुम लोग को मैं अच्छे लाइन पे लाके ही छोड़ूंगी। आई गा है बहरे, अगोरत बा छोटकी पतोहिया के मुँह देखाई रसम के लिए। पूरा गाँव भर के मोहल्ला टोला के मेहरारू जुटी ही। भाई सबके हम गए हैं तो सब आई नहीं देखे। चली दुल्हनिया देखी का करत है, हाली से बोलाई ले और जाई, देखवाई दे। सबका अपन छुट्टी मिले, जा अपने अपने घरे सब है। कितना देर तक ही बैठाए रहबे। दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन आओ। आओ अम्मा, का करावत हियो? माई नहीं का, तू हम नहीं बोलावन चपराइया, मोटका भैंसिया, तू का करे का आई? दुल्हन तू ही नहीं रह गई, मार छोटकी दुल्हनिया आई गई ही। हाँ, तनी बार का भटक गए रही बेचारी, बित्ती पहिले वही घबरात रहा वही जीव, तैसे रात सूत गए रही वही पहिर गए। लेकिन हमार दुल्हन एक नंबर है, खूब सुंदर है, तोसे तो बहुत सुंदर है, तोसे लाख गुनी सुंदर ही। कही तब है, ओकर पैर धुरिया बराबर तू नहीं बाटी। भाग जा हमरे नजर के सामने से, तुम्हें हम नहीं बुलाए हैं। जब तुम्हें बुलाई तो हम नाव लेके बुलाई तो तू आवा करो, बाकी हमरे सामने ना आवा करो, जानू? ठीक, ठीक, ठीक है सासू अम्मा, जब ऐसन बात है तो अब जब नाव लेके गोहरेबू तब आए हम आई। हाँ, जाओ, जाओ, निकलो हमरे नजर के सामने से। हाँ, नहीं के चली आवत ही, दिन खराब हो जात है। सुबेरे सुबेरे थोपड़ा दिखावे। ए मोटकी दुल्हनिया, कहाँ बाटी छोटकी? अभी तक देखा नहीं परिस। कहाँ बाटी? कुल गाँव मोहल्ला टोला के मेहरारू जुटी ही बाहरे, अपन दुआरे बुलावत है मुँह देखे के। अब बुलाओ, ले चली दिखाई दी दुल्हनिया। कहाँ बाटी छोटकी? अम्मा, हाँ, हम तो नहीं देखे न छोटकी तोहरे पतोहिया के। कहाँ बाटी? मैं यहाँ हूँ सासू अम्मा। ये दुल्हन, तू फिर पहली हो बेटी? ई कुल का पहले हो दुल्हन? ई कुल का पहली हो तू? अरे सासू अम्मा, मैं अभी कल ही आपको समझाई हूँ कि मेरा मर्जी और मेरा जिंदगी और मेरा मन, जो मेरा मन कहेगा मैं वो पहनूंगी, जहाँ मर्जी कहेगी जहाँ जाऊंगी, जो मर्जी मैं खाऊंगी। आपकी इसमें कोई राय लेने की मुझे जरूरत नहीं है। अरे दुल्हन, वो कुल तो ठीक बा, लेकिन बहरवा मेहरारू बैठी ही, चार छह ठू, 10 ठू, आहिन तार मुँह देखे, तार मुँह देखाए के रास्ते में तो ई कुल पहिरा ही, तो ना ठीक आता ना। जा दुल्हन, जा, हम जानी था तैयार हुआ था, ना हो पाई हूँ। का करी मोटकी पतोहिया, आप सगुनी ही ना, न भेज देतन। कहने का तोरे इर्द गिर्द ना जाए, इतनी सुंदर है तू, थोड़ा कम समझ बाटे, लेकिन धीरे धीरे हो जाई। ई कुल नाई पहिरे चाहे मुँह देखाई में। अरे साड़ी धोती नीक के पहिरो, जौन यहाँ चला था तवन पहिरो। हाँ, आ जा तू बढ़िया नीक के साड़ी पहिरिया, अकरे रे तब वही लागे सब मुँह, तोहर मुँह सब दिया खाए। हाँ, छोटकी, ई तू का पहिर के चली आई हूँ? जाओ नीक के साड़ी लुगा पहिरिया, बढ़िया से मेकअप सेकअप कइके, सिनुर बिंदी टीप टाप के, बढ़िया घूंघट काढ़ के तब आओ। तब वही लागे तोहर घूंघट उठाए के सबके मुँह देखाई रसम हुए। ओहो, डिस्गस्टिंग मुँह दिखाई रसम। I don't know, ये सब मैं नहीं करने वाली हूँ भाई। और मैं तैयार मुँह दिखाई के लिए नहीं, मैं तो किट्टी पार्टी में जा रही हूँ, किट्टी पार्टी में। किट्टी पार्टी में? ये का हुआ था दुल्हन? हाँ दुल्हन, ये कुल का हुआ था किट्टी पार्टी का? जाइए आप लोग, एकदम भट्ठ गंवार के गंवारी हो। हम तो सोचे कि थोड़ा बहुत समझदार तो होंगे ही, लेकिन कुछ भी नहीं, एकदम बैल बुद्धि हैं आप सब। मैं किट्टी पार्टी में जा रही हूँ, मतलब ये है कि हमारी फ्रेंड लोग हमारा इंतजार कर रही हैं। हम सारी फ्रेंड लोग रहेंगी, उसके बाद में दारू शराब, उसके बाद में ये स्मोकिंग, यही सब होगा। वाइन वाइन सब पियेंगे, मजे करेंगे और डीजे लगा रहेगा, वहीं पर डांस करेंगे और फिर वहाँ पे ताश भी खेला जाएगा। हाँ। अरे हमारा भैया रे दादा, रे दादा। क्या हुआ बुढ़िया, क्यों इतना तनमना गई? सपना, सपना चूरमुर होई के हमरा सासू अम्मा को ही ना के तनमनाई गई। ये दुल्हन, इतनी कितनी जाए जरूरत नहीं बा। चलो तोहर मुँह देखाई बाटे दुल्हन। चलो ना, आज हमारी इज्जतिया सरेआम लीलाम हो जाई, लीलाम हो जाई दुल्हन। ये सासू अम्मा तो हो जाने दो ना लीलाम, क्या फर्क पड़ता है? वैसे भी आपका समय हो गया ऊपर जाने का, तो चाहे लीलाम हो चाहे बचे, उससे क्या आपको फर्क पड़ता है? आप कुछ ही दिन की मालिक हो इधर, फिर आप तो सीधे सिधार रही हो ना ऊपर के लिए। ओही रे दादा ही। और क्या, बस जितना दिन जी ले उतना दिन बहुत है। आपका टिकट तो कटने ही वाला है। हाँ, लेकिन हम होते ना आपकी जगह पे तो मैं जल्दी से इधर से निकल लेती। हाँ, कौन झेलेगा ये पुरनिया वाला जिंदगी? हमारी माने तो आप भी निकल ही लीजिए और इज्जत उज्जत की परवाह मत कीजिए। जाइए सीधे आराम से वहाँ मौज मस्ती कीजिएगा भगवान की। हाँ, इधर कोई काम नहीं है आपका। ये जानो आप धरती की बोझ हैं, बोझ, धरती की बोझ बनकर बैठी हैं। हाँ, हम लोग के ऊपर। जाइए, जाइए, इधर से निकल लीजिए। आ जाइए, कुआं नदी नाला होगा, सब कूद के मर जाइए, कोई दिक्कत नहीं है। इज्जत उज्जत की खबर मत रखिए, मर जाइए। छोटकी बस, बहुत होई गए, बहुत होई गए, आप बहुत ज्यादा नहीं बोल गए थे। ये दीदी, आप क्यों परेशान हो रही हैं इस बुढ़िया के लिए? जब से मैं आई हूँ इधर, देख रही हूँ कि आपके ऊपर निशाने साधी रहती है कि कब ताना मार दे, ताना पे ताना, ताना पे ताना। बाप रे बाप, मैं तो होती, मैं नहीं सह पाती। हाँ, बुढ़िया ताना ही मारती है ना, तो मैं बुढ़िया को ही मार डालती। अरे मोरे भैया, बस छोटकी, बस, अब बहुत होएगा, अब बर्दाश्त से बाहर है। काहे से हम सब कुछ सुन सकी थे, हम ताना बोली, कुल चीज मार गारी सब सह सकित है, लेकिन हम अपने सासू अम्मा के बुराई नाहीं सह सकित है, उनका हम बेइज्जती नाहीं सह सकित है, उनका अपमान नाहीं सह सकित है। तो बस कर छोटकी, छोट है, छोट की तरह रहो, जाने, हमें कुछ कहे पे मजबूर ना कर, हमें मान मर्यादा में रहे दे, नाहीं हमहू खोइ देब मान मर्यादा। अगर हमरे सास के मान मर्यादा ना करबू, उनका इज्जत ना करबू ना, तो फिर जान लो। हमसे बुरा केहू होई नाहीं, काहे से हम सब बर्दाश्त कर सकित है, अपने बूढ़ा का अपमान नाहीं, हम उनके बिल्कुल बेइज्जती नाहीं सह सकित है। तो छोटकी बस कर, बहुत होइ गए, जाने, छोट है, छोट की तरह रहो, ज्यादा उड़े के कोशिश ना करो, शहरी होबो अपन होबो अपने घर का। हम जैसे है हम वैसे ठीक है, हमार सास जैसे ही तैसे ठीक है। तुहें कौनो हक नाहीं है कुल बोले का कि टिकट कटाई लियो, मर जाओ, नदी नारा धई लियो, यस वस बेइज्जती का खबर है। ई के होत है ते बोले वाले? अरे दीदी, तो ये कौन होती है बोलने वाली कि यहाँ ना जाओ, ये ना पहनो, ये करो, वो करो, घूंघट काढ़ो, साड़ी पहनो? डिस्गस्टिंग दीदी, मुझे नहीं पसंद है ये सब। तो इससे कह दो कि अपने उसमें रहे हद में, ज्यादा हद पार करने की कोशिश ना करे बुढ़िया, नहीं तो फिर जान लेना, हमारे उसमें आ गई ना चपेट में, तो मैं छोड़ूंगी नहीं। छोटकी, हम भी नहीं छोड़ेंगे तुमको। अगर हमारी सास को कुछ बोली या उसके ऊपर हाथ उठाई तो फिर जाने लेना, तुम अपने हद में रहो। ये मत समझो हम गंवार हैं, हम भी गंवार नहीं हैं, हम भी पढ़े लिखे हैं, समझी कि नहीं? बस मजबूरी बस पढ़ाई छोड़ना पड़ा, नहीं तो क्लास में हम सबसे तेज थे। लेकिन ठीक है, कोई बात नहीं है, लेकिन हमारे सास को अगर उल्टा सीधा बोली, मान सम्मान नहीं की, इज्जत नहीं की, तो फिर ये जाने ला, ये दीदी दीदी नहीं रह जाएगी। हाँ, दीवार हो जाएगी, दीवार अपने सास के आगे खड़ी हो जाएगी। हमारे सास को कुछ कहने से पहले तुमको हमसे निपटना होगा। अभी तुम जा सकती हो जहाँ जाना हो, हमें कोई मतलब नहीं है, तुम्हें कोई रोक टोक नहीं करेगा। सासू अम्मा, रोक टोक मत करना, काहे से हम आपका मान सम्मान नहीं खोना चाहते और आपका इज्जत किसी को उछालने नहीं देंगे। तो ये जहाँ जा रही है, इसको जाने दो, समझी? हाँ दुलहिन जाए, हम नाई रोकब टोकब, नाई पहिरे ओढ़े वाला, जो मर्जी तोन करे धरे, पहिरे ओढ़े खाए पिए, जहाँ मर्जी जाए, हमें नाई मतलब है दुलहिन, हमें दुई कौड़ी से मतलब है रे दादा। तो मैं जा रही हूँ, मुझसे कोई उम्मीद मत रखिएगा। रे दादा रे दादा, हमार तो बहुत बड़ी बेइज्जती हुए वाला है। बाहरे मेहरारू को लगो रहती, मोदिया क्या कहती है यार, किट्टी पार्टी भाग गई रे दादा। बहुत बड़ी गलती होइ गई शहरी बहुरिया से बियाह कई के रे दादा। ई या दुलहिन, हम गलत रहन दुलहिन, तो ये ठीक है हमरे लिए। जैसे रहन तैसे लावे के रहा, शहरी वहरी में नाई जाए के रहा लावे बिटिया। शहर के बिटिया शहरिये निहार रही है, देहाती में नाई रह पइहैं रे दादा। सासू अम्मा, तू रोओ ना, रो ना सासू अम्मा, हम तुहार रोवत नाई देख सकित है। हे दुलहिन, तोहार हम जिंदगी भर अपमान करते चली आएन, तुम्हें ताना बोली मारेन, तुम्हें काव काव नाई निहारे, लेकिन तू हमरे मान सम्मान के लिए लड़ बैठी हो हमरे छोटकी पतोहिया से। दुलहिन हो, आज जान गेन, जैसे रहो तैसे दुलहिन बहुरिया लावे के चाही। तू बहुत नीक है दुलहिन, बहुत नीक है। हमेशा काम काज दिए है, आंग सेवा पानी, हाँ, कायदे से इज्जत आबरू से अपने घर में आई हूँ। इट्टी की इट्टी में नाई जाती हूँ दादा। अरे मोरे मैया हो, कहू सबके सेवा पानी करत हूँ, सबके देख रेख हूँ, दुई कवर रोटी देती हूँ बनाई के। लेकिन हम तब तुम्हें हमेशा गलत समझन दुलहिन, हमें माफ कर दिया। हम शहरी के चक्कर में बर्बाद होइ गए दुलहिन, अपने बेटवा के जिंदगी बर्बाद कर दिए दुलहिन, बर्बाद। अच्छा ही तो ये बाटे कि हमरे बड़के बेटवा के नहीं, छोटके बेटवा के जिंदगी बर्बाद कर दियन। बाबू कहा तो 20,000 रुपया मांगत रही, हमें मारे दौरी सी। बाबू अब पछतात बारे दादा, हमरे गलती के ये पश्चाताप हुआ, ये हुआ, ये सजा मिला बारे दादा। ये हम बहुत तोरे साथे गुनाह किए रहे ना, वो भगवान हमें सजा दिया थी, सजा दिया थी, हमें माफ कर दे रो, हम मोटकी पतोहिया माफ कर दे। अम्मा, तुम्हें अपनी गलती का एहसास होइगा, बाकी हमें कुछ नहीं चाहिए अम्मा, कौनो बात नहीं है, तू परेशान ना रहो, हम है ना, हम धीरे धीरे छोटकी का अपने रंग ढंग में ढाल लेबे, तू टेंशन ना लियो। हम आए ना अम्मा, बस हमरे ऊपर सब कुछ छोड़ दियो और तू बिल्कुल टेंशन फ्री होइ जाओ। फिर जौन होई तौन भगवान जानी, सब समय सही होइ जाई, सब यह दिन नहीं रह जाई। धीरे धीरे ई माहौल में ढल जाई और का केहू नहीं हम ई डालब, हम ई अपनी तरह बनाई, संस्कारी, स्वाभिमानी, मान सम्मान, इज्जत जौन सबके करे। खास करके तहार सासू माँ, कबो हम तुहार ऊंची आवाज में बात नहीं कहन और इतना तेज तेज से आपसे बतवात रही, हमें बिल्कुल अच्छा नहीं लागे। हमका समझाए बुझाए के हम सही कह देब, हम सब ठीक कह देब अम्मा, सब ठीक कह देब। हाँ दुलहिन, हमें विश्वास है कि तू सब ठीक कह देबू, सब। जुग जुग जिया हमार दुलहिन, जुग जुग जिया। लेकिन दुलहिन, अब बहरवा का हुई? अरे सासू अम्मा, अभी बोले हो ना सब हमरे पर छोड़ दियो, तो हमरे पर छोड़ दियो, हम सब हैंडल कर लेबे, ठीक है?